दिन भर बेटी चोदऊ परत सोइहैं, दिन भर सोइहैं। इतना बड़ा होइ गया हियाँ घसार। ई बताओ हम्मे गोबरे, हाँ। जब तू 10 रुपया नाहीं कमाबो कहूँ, और यही दिन भर पर के सोइबो खटिया पर, तब कैसे ब्याह शादी होई? खेतो बारी नाहीं है कि 10 बीघा खेती बारी होई कि वह देख ब्याह शादी होइ जाई। तब भाई हमार उमर कहाँ कमाए का? अब कब उमर होई? मने तोहरे गांड़ी मूड़ी एक बार पाक जाई तब उमर होई? अबे हमार खेले खाए के उमर है। खेले खाए के उमर है? 22 साल का है तो खेले खाए के उमर है? एक काम करो, कहूँ देश परदेश चला जाओ, 10 रुपया कमाओ, तब्बे बियाह करब, ना हम बियाह करब नाहीं, चाहे दुनिया नाद बात ठोक डारी। अबहीं ना भेजो बप्पा। तब कब भेजी? अबे रुक जाओ एक आध साल और। मने एक आध साल मा सार हो, एक आध साल बर्दाश्त होई तोहरे बगैर बियाह शादी करे? और के खाना पानी बनाई? अब तू बनाउते हो तो कौन टेंशन? हम बनाई, तोहर नौकर होई हम? आज तक बनाए खाना, अब हम नाहीं बनाए खवाए पइबे। तब केकरे लगे जाई हम? चाहे जेकरे लगे जाओ, जाओ 10 रुपया कमाओ। जब कमाई देबो तब नातो बात जान जइहैं कि बिगाड़ू लड़का कमाए लाग, और बियाह शादी कइ दियो, और ये अपन बिटिया को बोरे नाहीं लाई। हाँ। हाँ। तब बुलाओ कहूँ सेठ वेठ कौनो हेरो। सेठ हेरे के नाहीं है। हाँ। जाइत है पता करित है। हाँ। और नाहीं वैसे अनकुतुआ चला जाओ चाहे जेकरे लगे। अनकुतुआ पर नाहीं ठीक परी। हाँ। और कौने काम में भेजबो? चाहे जवन काम करे के होए, चाहे पीओपी क होए, चाहे हुआँ पिकअप पर कुछ लादे क होए, हाँ। चाहे होटल मा होए, चाहे जवन काम जाओ करो। और जहाज बनावे वाला अगर मिल जाए कौनो काम तो? जहाज बनावे लायक हो तू बानर घात? का बनेबो जहाज मा? अब पाही पर चढ़े जाए तो झान न खोल पइबो का? पाही ना, पनिया वाला कहीं। हाँ, पनिया वाले में का बनाई लेबो? वही में डूब मर जाबो, लौड़े मिल जाई जिंदगी। रात है सारे वही 80-80 हजार कमात है कुल। 80 हजार कमात है तो ऊपर चढ़ के चलावत हैं, पंचर नाहीं बनावत हैं। चोदू बकस रहबे तो हम कहते चोद बैधे, जा कहूँ पीओपी काम सीख ले और चाहे टाइल वाइल सीख ले। जान पाओ, हम पता करित है सेठ कौनो सरियारी। हाँ, ठीक है, हाँ। करो। अरे रमचंगई करे नाहीं नाम होत है, पैसा कमाए नाम होत है। जान पाओ? हाँ। कमाओ, अब कमाओ। हाँ, कमाओ। हाँ। और बियाह शादी कर ले, सुघर मेहरारू लाई। हाँ। और बाप पूतों का बनावे खवावे। बस, बस। हाँ। और लड़को पैदा करब। अरे सारे, तब मने मेहरारू को लावत है ओका पूजा करे खत्ती। चलो ठीक है, तू जाओ हेरो। हाँ। हाँ। तेल के हेरो, कोनो कसर ना हुए। अरे बाबू, सिर्फ एक हफ्ता टाइम दे दियो, हम 13-14 आदमी लेके चला आइबे। अरे तो यही में ना करो बाबू, पार्टिया हमरे हो, फिराओ ना भैया, इधर के उधर कइ देबो ना ठीक परी। अरे भैया, इतना दिन से तोहरे साथे काम किहन यार, अब चार महला के बिल्डिंग आवा है तो का मने तू दूसरे के दे देबो? जब कही था हम आई जाबे तब का हो? अर्जेंट है? अरे तो भैया, इतना अर्जेंट है तब या कि तो हमें कुछ टाइम दियो। जुरते कहाँ से हम हुआँ चला आई? हाँ, कैसे? एक दिन का टाइम दे दियो बस। ठीक है, ठीक है। के रहा? अरे हुआँ के उन्हीं कुल आर्किटेक्ट लोग फोन किहा रहे। हाँ। हाँ, कहा रहे कि जौन है वो एक ठो चार महला का वो कॉम्प्लेक्स बनत है ना। अच्छा, अच्छा। तो ओमे पीओपी के काम आवा है। हाँ। तो वह कहा रहे कि का अगर करे को तो कइ लियो एक दिन के अंदर आदमी लेके, नहीं तो हम दूसरे का दिए जाए। तो जाओ कइ लियो ना। का करी अब, साला सारे एक तो आदमी नाहीं मिलत है। आदमी कैसे मिली है जब सबका खाई ले बाटो पैसा, तो काहे आदमी मिली है तुमका? अरे हरामजादे, तू ही कहबो कि पैसा हम खाई लिहे ना सबका है। अब कहबे नहीं जब नहीं मिली है आदमी तब। ई बताओ, ई मोबाइलिया 64,000 का है, और कुल अंचक पंचक जौन घरा में धरा है, उ कुल कहाँ से आवा है? 2 बीघा खेत लिखायन, ई कुल कहाँ से आवा? तो अब भोगो ना। तो तू ना कहा, हमार धर्म पत्नी हो, कम से कम तू तो ना कहा यही मेर के कि बेईमान हन। नहीं तो अब कहे के पड़त है ना, अब तो सुनत थोड़ी ना है। तोहरे जैसे नैहरों में ना आए कोनो लड़के खाली रे जाई हुए बतुआए ली। ना, हमरे नैहरे में एको लड़के अपने भैया का भेज दे। ना, उ नाई करत ई कुल काम। अरे टाइल के करत है, पीओपी में ज्यादा पैसा दे। पीओपी में गाड़ नाई मरावे जाई, जे मरावते का मरावे दियो। तब पीओपी वाले का कहे यही मेर कहा थी रे? हमें नाई निक लगतिन। तो मतलब हम पीओपी करत तो हम गाड़ियाँ मराई था। अब हम ना जाने। हरामजादो, जाई कहूँ देखी, अगर मिल जाते का आदमी तो ठीक रहा, कम से कम लेके पहुँच तो जाई वैसी। हाँ। हाँ, जाके देख लियो। तीन मिला हुआ है ये ही। चार होइ जइहैं जब, तो काम हमार होइ जाई। तब जाओ। ठीक है, यहीं रहो, हम जाई कहूँ देख ली तो। ठीक। साला अगर काम काम छूट गए तब तो बिलाइ ना आधा होइ जाबे। अरे 4 लाख क में सिर्फ बचत बचत है, कौनो के मिल जाते तो मजा आइ जात, का बताई। जय राम बाबू। जय राम बाबू। का हाल है? ठीक है। कहाँ जात हो? कहूँ ना, ऐसे घूमत रहन भैया, का बताई, हमरे जीव के पहाड़ है। का भाई? एक ठो काम आवा रहा हमार। हाँ। हैदराबाद मा। अच्छा, अच्छा। हाँ, पीओपी का है। हाँ। तो जैसे हम ठेकेदारी तो लीत है। अच्छा, अच्छा। तो हुआँ जौन है, जौने से लीत है ठेकवा, हाँ। वो फोन किहा रहा कि जैसे दुइये दिन के अंदर ना लेबो अगर आदमी लेके, हाँ। तो हम दूसरे कमवा दे दिया। अब हमरे लगे तीन आदमी है, हाँ। एक ठो बगदत अगर मिल जात, हाँ। तो ले जाइत आपन करवाए लीत, वहू का जौन हुआ दे दीत। अच्छा। तो यह जात रहनी कहूँ देखे, अगर लड़के कौनो खाली हो तो लिहा जाई। अब कै रुपया पगरवा चलत है, चाहे तो? अब मिस्त्री के भैया 600 रुपया है। हाँ। और हेल्पर के 300, और थोड़ा और जानकार हुए तो 400 रुपया। तब 300-400 में के आज के जमाना में लड़का पठाई आपन? वह चलता है बाबू अम्मा। हाँ। हाँ, जैसे 400 रुपया रोज। हाँ। प्लस खाना, रहना, सब हमरे तरफ से रही। जौन खाब, जौन खवैबे, हाँ। ई सब पूरा हमरे तरफ से रही। नाहीं तो पगरवा कम कहत हो ना, एक लड़का हमरे यहाँ पठाई दी। अरे तो हमें इमरजेंसी में पगरवा ज्यादा दे सकी थे, 500 दे दियो। 500 पर नाहीं जाई बाबू। उ गुटखा, सिकरिया, बियर, ई कुल खात पियत है, तब 500 में कहाँ? हमरे तरफ से रही बाबू, कहे ना खाना पीना ई सब हमरे रही। हाँ। नगद, नगद 500 या 400 दिया। नाहीं, तब नाहीं पठे पाई। हम दूसरे कौनो हम टाइल वाला आदमी सेठ हेरी थे। टाइल में भेज देउ, मर के आन्हर होइ जइहैं। हाँ। गरु गरु लाद लाद के चढ़ावे के पड़त है 10-10 तल्ला। असल बात खवाए पिया है लड़कवा का, खूब मजबूत है, उ काम करी चाहे जवान। चाहे जौन मजबूत हुए। चलो जाओ ना बाबू, हम 500 पर ना पठे पाई, हम जाए थे कौनो दूसर सेठ हेरे। सुनो ई। हाँ। जैसे कितना जानकार है, का कब्बो करे है हो? करे नाहीं है मगर पढ़े है। जवन काम बताए देबो कि हका ऐसे करे के है, तो वैसे करी। अच्छा चलो हटाओ, हम उन्हें फुल मिस्त्री पैसा दिए, बस 600 रुपया रोज। नाहीं, तब नाहीं होइ पाई। 600 रुपया में नाहीं पठे पाई, महंगाई में 600 रुपया में का हुए वाला है? तब बाबू उतना मिस्त्री लोग लिए थे। अरे तब जाओ बाबू, डेढ़ियो तो लागी, डेढ़ी लगाए दे तो 900 रुपया होइ जाए, 6 3 9। हाँ। 900 रुपया रोज होइ जाई। दिहाड़ी का ना? तब? एक दिहाड़ी करी, एक हाफ करी। एक हाफ करी तो 900 रुपया रोज होइ जाई। और हाँ। हमरे यहाँ हाफ रोज चलत है। हाँ। ऐसा है नहीं कि ना चले। तो एक काम करो। हाँ। 1000 रुपया दे दिया केहू डेढ़िया के। चलो हटाओ, 1000 रुपया अपन पक्का है। 1000 रुपया रोज? और खाना में का देबो? देखो, खाना रोज बदल बदल के बनत है। हाँ। जैसे आज सुबेरे पूड़ी सब्जी बना है। हाँ। मटर के सब्जी है। हाँ। तो काल भिंडी के रही, हाँ। परसों तरोई के रही, हाँ। अत्तवार के बकरा बनी, हाँ। और बुध के केकड़ा बनत है। अच्छा, अच्छा। तो का मतलब दाल भात गोस, 1000 रुपया रोज। हाँ। अत्तवार के। जैसे लड़को से बतावे के पड़ी। हाँ। आय? कि 6 दिन दाल भात, और अत्तवार के गोस, 1000 रुपया रोज। बस फिट है एकदम, हाँ। तो कहिया जाबो? अब सुबेरे में हमें निकरे के बाबू। हाँ। अगर चले को तो यही लागे, कहो चली बातचीत कर ली, तोहरे लड़को के समझवा दो बात बता दी। बातचीत ना करो। हम तोहरे घरा लड़कवा का संवरतूत के लाइत है। चलो ठीक। हाँ। और अपन निकल जाओ। जाई। हाँ, जाओ बाबू, जाओ। ठीक। अब जान ले तोहरे लड़का के ना, हम जिंदगी संवार के तब भेजब बाबू। हाँ। हाँ, हमरे लगे कई जने के चौपहिया लइका घूमत के। बहुत नीक है भैया, बहुत नीक है। ठीक, जाओ। ठीक। कौनो ओर से एको रुपये के सहारा नहीं। भैया, का करत हो बैठा? हाँ, पप्पा। एक काम करो। हाँ। कि चलो, जौन है, बेगवा तो है ही है। हाँ। और कपड़ा धइ लियो। हाँ। और हम सेठ से बात कर लिहन है। हाँ। हाँ, प्लास्टर के काम करे, पीओपी। हाँ। हाँ। और खाना दे हैं। हाँ। और पगार दे हैं। हाँ, खाना में जैसे का, का? और जैसे सुन लियो बतिया। हाँ। रहे का रूम दे हैं। हाँ। एक्को रुपया तोहार नाहीं खर्चा लागी। हाँ। हाँ। कमाई कहाँ रहे गो बरे? हाँ। हम कहे नाहीं पठे पाए बने लड़का का। हमार दुललुआ लड़का है, हम 1000, ऊ 500-600 रुपया में पठे पाइबो? और का, हम 500 हाँ। तमाम दाब तमाम हम काजू बादाम, ऊ अमूल के दूध लाई पिया दे रे, यही खत्ती। अब तू पियल के कमाबो। हाँ। हाँ। दाल, भात, गुआस। हाँ। और 1000 रुपया रोज। अरे जा बप्पा, तब तो मजा आ जाई। हाँ, अरे एक चाप के खाबो करो, दहियो सुधर जाई। और 1000 रुपया रोज, महीनो कै रुपया होइ गए? 30,000। 30,000। और कहूँ 6 महीना रुक गयो तब? 2 लाख। कहाँ धरा जाई? मजा आ जाई। बैंक करवाए जाई। अब तो हम तो कही था, नहीं करी था ना, हम तो मोछिया में ग्रीस लगाए चलब, गोबर यहाँ बड़ा बड़ा मोछ राखब। हाँ। हाँ, तू खाली कमाओ बस। जैसे नहीं करी तैसे तो शादी व्यवस्था करो। हम यार बातचीत चलाइब ना। हाँ। हाँ, कि लड़का हमार जान लो सऊदी पहुँचा। बस और का? हम यहाँ बम्बई बतइबे ना करब रे। सऊदी दुबई कह दे, दुबई गवा लड़का हमारा। के सार देखा जा? पैसा पेल के कमावे। हाँ। 1000 रुपया दिन। चलो बैग पैक करो। चलो, चलो। हम यही लागे सेठ से कहन है कि तोहरे घरा लड़को के लेके आइत है। अच्छा। आज ही निकरी, हाँ। ठीक है, तब तत्काले मजा आई जाई ना। आओ चली। तब अब्बे निकरी थे ना, वो आ जाए बस चल दी हम। अच्छा। हाँ, वो मिल गया, बहुत बढ़िया लड़का है। हाँ, बात कियो है? बतिया लड़का ना आई भाई है, उनके बप्पा से भवा रहा, फिर फोने से तब हम बात किया ना। नहीं, बढ़िया बाटे तब। और कपड़ा उपड़ा का लेके जाबो थार वहाँ? कपड़ा हमार हुआँ पूरा धरा, हम कपड़ा लत्ता ना ले जा। खाना वाना ऑर्डर करके खा लिया। आ गया। और भैया, उठो, ठीक है, उठो, ठीक सेठाइन, है, उठो। बड़ा आदमी हो, उठ जाओ, सेठाइन। बैठ जाओ। गोबरे, बैठो। अब कहाँ बैठी, ऐसे ठीक अरे रहा। बैठ जाओ। बैठ जाओ, तनी भर अब ट्रेनों में बैठ के जाबो, तब मने कोई कुर्सी ट्रेनों में धरे रही तुमका खाते। बिगाड़ू भाई, हाँ। हम लइ जाब नाजो से पाल के राखब, कौनो चीज के कमी ना आई हुआ दिया। अरे, तब दुल्हनों के अपने ले जाबो हो? हाँ? दुल्हनों के अपने ले जाबो? ना, इन्हें का करे ले जाब? तब लड़कवा हमारे हरिया है, सुहरावत उन्हें हाव। असल में यहाँ हमार सुहराई लो सेठ। जैसे जाए मना नाई कहते का तोहार? नाही, हम तो जाबे करब। तब का? जात हो, सबका पैसा टाइम से दे दिया करो, ठीक है? हाँ, बहुत बढ़िया बात कही। ठीक है, हमरे मेहरा देखा तो कितना हाँ, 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 तब नहीं, नहीं, तोहरे दोनों परानी ठीक ठाक, हमें देखात हो। और का? हाँ। टाइम से दे दियो पैसा। अब भैया गोबरे, हाँ। तू पूरा दिन किहो, हाँ। और रतियो के किहो आधा, हाँ। आधी रात भर किहो। रात पियल के सेठ कमवा? हाँ। पियल के में नाई रहत है। हाँ। तो दिनों रतिया करो तो नाई खतम होई काम। हाँ। हाँ। तब बप्पा तू टेंशन ना ले। आराम से कमायो, हाँ। अब अंचक पंचा जगह में ना जायो, छुट्टी ना दियो इन्हें। अंचक पंचा? हाँ। अरे कहूँ घुसुक गए बिना हमरे जाने सुने कहूँ ना, जवन तमाचा मारब कि हग मूत मरी। बस उहे कही थे। अब कौनो मान लियो, लड़के उड़के चक्कर में ना फंसे हुआ परदेस में। नाही बप्पा। हाँ, नहीं, पूरा कमाई ले ली। लड़की के चक्कर में हैदराबाद फंसे रहा एक जने। हाँ। तो यहाँ अन्ना लोग हुआ थे। हाँ। यह कोयता धरे रही। हाँ। अरे बाबू कही थे जवन जवन में, जवन जवन चीज काटिन ही वकर कि कब्बो नाहीं बच्चा गोबरे, ई काम ना किहो पुतवा। हाँ। हाँ। सिर्फ इतना कह दी अकेल हो, हमरे जान लियो। चाहे एक दुकान पे इतना कह दी ना कि हेलो मैडम, थोड़ा साइड हो जाओ, यही कहती काट डाली। कुल ना कहो आइटम मैडम। हमरो मन चाहे ना निकल। बहनिन कहो तू। हमरो मन ना निकल। बहनी कहबो तो बांध के मारा जाबो, तब मुन्नी कहा जात। हाँ, मुन्नी कहो, मुन्नी। मुन्नी? हाँ, हाँ। जैसे बता दे हैं तू का। चाहे अम्मा कहो सबका। अम्मा? हाँ। हम अम्मा, अम्मा ना कहा भाई। अम्मा काहे परेशान हुआ? तब बिटियन का अम्मा काहे? कह लियो, अम्मा कहे का हुआ? कह लियो, कह लियो। अम्मा ही कहा। हमार कहे मतलब हुआ भाषा हुआ ही कि अम्मा कहो सबका। तब? हाँ। अम्मा कहे कुछ घट जाए जा। ना, हम सोचा नारायण के हमार बप्पा जैसे तमाम मेहरारू राख हैं। अरे तो बप्पा मेहरारू हो जाइए सारे। एक बात यह ध्यान रहे, कहूँ लड़किन का अम्मा कहो, हाँ। और लड़कन के कहूँ बप्पा ना कहो, बांध के मारा जाबो। तो लड़कन का का कहे? हाँ? तो हम आखिर कही का हो? अन्ना। अच्छा। हाँ। जैसे बिटिया रही हैं, हाँ। तो अम्मा कहो। हाँ। और बेटवे रही हैं, हाँ। तब अन्ना कहो। हाँ। और कुछ भुलायो तो पूछ लिहो। अब देखो, कहूँ अन्नाइन ना कह दो कोनो बूढ़ आदमी का, ना मार के जुटते बानर बनाए दे। अन्नाइन के गारी होत है? गारी ना आए हुआ था, अन्नाइन के का हुआ था कि तोहरे बहिनी के लइ गए ना, 10 राखे रहे। नाई भैया, तभी ना कहो अन्नाइन। भूल चूक के ना कहो। हम अन्नाइन भसड़ाइन कुछ कहबे कुछ ना कहो। हाँ, कहे का। बस खाली काम कह सकत हो, ना समझ पाई। खाली काम के हो गोबरे, और खायो। हाँ। ना अन्ना, ना अम्मा, कुछ ना। बस, बस, हाँ। हाँ, जैसे कभी भी कौनो भी तकलीफ होई, हाँ। तो हम पूरा करब तहार। और जैसे सेठ समय से पैसा लड़के के हमरे दे दिया किहो। और खाना पानी में तकलीफ ना पड़ाए। ये कि हमें पैसा महीना टू महीना आवा करे। कहियो दाल भात, हाँ। तवार के गोस, हाँ। 1000 रुपया रोज। वो तो बताया नहीं। बस, बस, बस। हाँ। तब जाओ ना, देर होत है। तब जाइत है, करिया जा। तब जैसे सेठाइन हियाँ रही है, हो, ना ले जाबो इन्हें? ना ले जाब इन्हें। अच्छा, अच्छा। हुआँ ले जाओ तो कुल भाई लेबर सेबर तमाम जने रहत, एक चक्कर ले गए ना। हाँ। ये मिला कूद पड़ा रहा 12 बजे रतिया में। ना, ये तो हाँ। हरामी छुटा रहा था ना। बस भाई, एक दिन 12 बजे रतिया कूद गए। हाँ। और वो ताका झांकी लगाए रहे, तब एक दिन पल भर मारे था। नीके हो। हाँ। हाँ, गोबरे तू कहीं झांके होते हो ना भैया? ना, तब जब सेठाइन रहबे ना करे, तो हमें कौन जरूरत? करिया जा का ना ले जाए, तो किनारे लल्लू। ना, जैसे घरा रही है बाबू ना, हाँ? तो जैसे तोहार अगर फोन छोड़ ना बात हो पाई, हाँ। तब आई भिन के मोबाइल लगवा लिया। बस, हाँ। होई बात। हाँ। हाँ, हमेशा बात हुई। तब बढ़िया है। तब भैया चला जाए। जाओ। हाँ। बबरे। गोड़ छुई लियो बप्पा। जाओ बच्चा हमार। चल। छुतारे कमायो मायो। गोड़ छुओ अपने बप्पा के। जाओ भैया रे। चले तो बप्पा। हाँ, ठीक है, ठीक है, खुश रहो बच्चा। ना रो। देखो, अरे बच्चा, ना रो। फिर चला आओ, एक महीना बाद घूम जाओ। हे, सखाइन से कहा लिपट करो। जैसे सेठ मान जाओ, हाथ जोड़ी बाबू, महतरिया होकर मरि गा बचपन से। हाँ, तनी रोए लिए। तो हो चबल। अरे। अरे रोए लिए जो तनी भर बाबू। नहीं, हम चपका। ना रो, ना रो, ना रो। कहूँ रो रे? अरे, बे। परेशान, हम बुला लिया तुहां। हाँ, जल्दी बुला लिया भाई। ठीक है, जल्दी से आ जाओ भैया। हाँ, जाओ। चलो करिया, जाओ, जाओ घर में, जाओ। जाओ। चलो बप्पा। हाँ, जाए थे घरे ना भैया। ई कवन में रो, तो वही में करत हो, जो मोबाइलिया में एक सर्च करो तब आवत है। दिन भर मोबाइलिया देखत रहा, उहे सारे का आदत पड़ गए। भड़हा घर चिल्लात है। अब सार अगर यही में हुआ रोए हो, तब पटक के मार में बहरा वाले सार का सोचे हैं कि रूम में कुछ हुआ था। हाँ, यही में का रोए हो? या को रूम में बिगाड़ू भाई, ऐसे हुआ रहा हो। हाँ। छापा पड़ा रही। हाँ। तो लड़के वही सारे अंचक पंचक करत रहे। अब हाँ। वह सोच के हमरे यहाँ छापा पड़े, रुआई दिया ऐसे। ना भैया। यही मेरो आ, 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 आ। यस। आखिर कवन काम है रुआवे, बिटिया होय गौने जात ही। नाही हो, बताई था। हाँ, जाओ, चलो, बाबू। हाँ, चली। सर, वही तो रात भर नींद नहीं लागे दी सार। खूब गांव भर मजा ले रहे कि ओके गोबरक सदिया ना होई, गोबरक सदिया ना होई। हाँ, हमार गोबरा गवा है 30,000 रुपया महीना कमाई, शादी ना होई। शादी तो ऐसन होई कि दुनिया देखी। काव काका पहरे डारत हो तू? का पहरे डारित? हाँ। हाँ, कहाँ रहे हो? आयन है गोबरा से मिले तो गोबरा देखान नहीं कहूँ गवा है का? गोबरा गवा परदेस कमाए, तुहरे घर लिल्ली घोड़ी घर पूरा दिन घूमत नाई है यार। परदेस? हाँ। कौने शहर गए है? शहर गवा है, बम्बई गवा है। अब केकरे लगा भेजो है? चाहे जेकरे लगे भेजी, तो उसे का मतलब? अरे जैसे हमार मतलब है कौने सेठ के लगा? बिलान दास के लगा। बस, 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 बहुत बढ़िया सेठ के लगे भेजो है काका। का भाई? झांसा दीस ही अच्छा अच्छा ना, ऑफर दीस होई बहुत बुरा। ऑफर का? मतलब कि 500 रुपया, 1000 रुपया रोज देबा, खाना पीना सब कुछ। दाल भात गुआस, हाँ। 1000 रुपया रोज, रूम के रहाई भाड़ा, और घर में से बाहर ना निकले के, और यानी डेढ़ दिन काम करे पड़ी, दिनों में करो, रतियों में करो। यहाँ कह के हम हो गए गरा, हमरो गड़िया मारे से 1 रुपया ना आए दिस, और हुआं से आए ना, घर वाले भाड़ा लगाए नहीं, तब घरे आए ना, समझो? अरे भैया, हमें फिराओ ना, ओकरे तरह ईमानदार सेठ हेरे नाहीं पाइबो तू। अच्छा, तो रुका रहो कुछ दिन, जब गोबरे गणिया मार के भेजी ना, तब पता तुहें लागी। अमही ना यकीन होता, तो तुम्हारे अपने लड़कों को फोन करके पूछ लियो एक बाजी। हाँ। हाँ। ना भाई, तो कुशल मंगल है, फोन किहे ना, हाँ। हाँ। हाँ, डेढ़ और महीना होइ गए। अच्छा, तो पूछो, सैलरी वैलरी पाइन एको महीना के तनख्वाह बा? तो बेईमान है हो। जब कही त काका, हम 12 महीना टोटल ओकरे लगा गांड मरा ना, कौनो लायक ना भेने। हाँ। हाँ। तो तू काम करे गए रहा, गांड मराओ गए रहा? अरे काका, कमवे करे गए ना, वही मतलब कि पियो पिया, छो पिया नहीं, 12 महीना। अच्छा, अच्छा। हाँ। अरे तो हमरे घर हरामी मनई नाहीं देखेन होई हुए। अब पैसा हमार न देहे हुए। देखो काका, जैसे तू अपन खास हो, तो उसे बताए दी थे। हाँ। बाकी आगे तहार मर्जी, चली थे हम। ठीक है, जाओ। हम्मे जानी लड़का घूमी आवा है ओकरे लग से हो, काम करी, लाओ हम अपने गोबरा से बात कैली तो देखी तो ठीक ठाक करत खात है, यही लागे हम बात करब लड़का से अपने। हाँ, हेलो। पाए लागे बप्पा। खुश रहो बच्चा, खुश रहो। का हाल है? ठीक है, आपन बताओ। बहुत बढ़िया है भैया, बहुत बढ़िया है। हम कहें तनी भर बतुआए ली लड़कवा से। हाँ, और तब? हाँ, बढ़िया है। तो जैसे ही कहना गोबरे, हाँ। कि 2 महीना लमसम तुहें गए होइ गए। हाँ। तो कुछ पैसा दे दियो भैया, 60,000 के कमाई तोहार तो होइ गए। अरे बप्पा, कहेन आज के 10 दिन पहले ना, तब वो कहेन कि घरा भेज दिया ना पैसवा हम। घरा भेज दीन? जैसे कौनो इमरजेंसी रहा उनके मेहरारू का। अच्छा। हाँ, तो वही से कहेन कि घरा भेज दिया ना, अब ले लियो अगले महीना में आपकी दी है। हाँ। अरे सेठ, मा ऊ बात ना है, बढ़िया है, बिहार है, खानवा पनिया जौन कहे रहे। हाँ। वही मा थोरे कहियो कहियो दुविधा होइ जात है ना। काहे, गोसवा नाहीं दिया था? गोसवा तो नाहीं दिए थे बप्पा। ई का, ई धोखा केने हमरे साथ है तब? आए हटाओ पैसवा, 1000 पेली थे दिना मा कौन टेंशन? नाहीं तब गोसवा खावा करो तन दहिया सोझाए जाए भैया। लावत है अतवार के, एक बोटी दिए थे खाली। नाहीं तो एक बोटी में का जान परी? हमरे हियाँ 2 किलो लाव रहन बापू, चाप देत रहन। हाँ, वो तो है। हाँ, तो एक बोटी में का तुहें जान परी? अरे ठीक है, कौनो बात नहीं ना अब। ए गोबरा सुनी। हाँ। हम तो कहे ना चला जाई घरा, हम सेठैनिया से कह दी कि जौन है सेठ कहिन ही ना। हाँ। अब मज में 50,000 टरकाए लाई। हाँ बप्पा, पनिया के हम तो कहीं से लिहाओ, फिर हिसाब होइ जाई हमरे सबके बाद में। बस, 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 बस। हाँ। हाँ, हाँ। एकदम फुल कहो कि सेठ कहे, इधर फोनवे ना लागल रहा। हाँ। हाँ। बस, बस, बस। काट भैया ना। ठीक, ठीक। अब अंचक पंचक ना ता क्यों कहो बिटिया उटियन का। ना, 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 हम सबका अन्ना अम्मा कहित है। हाँ, अन्ना अम्मा दुइ चीज ध्यान रखे रहे हो। हाँ। हाँ, ठीक है। ठीक, ठीक। ठीक भैया। सेठाइन का हाल? बढ़िया है, लो बैठो आओ। जैसे आयन हा काम से तोहरे लगा। बताओ कौन काम है? बैठो। तोहरे मरद कहिन हा। हाँ। कि जाओ घरा बिगाड़ू बाबू, पैसवा ले लियो, 50,000 रुपया। पैसवा? हाँ। कस पैसा? अरे दिहिन ही तुहैं पैसा। मैं एक पैसा नाहीं दीन है बाबू, जब से गए, जब से हमार फोन उठावे को राजी नाहीं है भाई। हम नून मिर्चा खातिर तरसी त कहाँ से जाए लइके आई, और बीमार रही त रोज दवाई खातिर हमरे पैसा बा। हाँ। तब और का? तब हम्मे झूठे कहिन कि जाओ हमरे दुल्हन से ले लियो 50,000। अब हम नाहीं जानते ना, हम फोन लगाए तो फोनवे नहीं उठावत है हमार। तो कुछ धरे हो तो 10-20 हजार हमें दे दियो, काम हमरे एक पैसा नहीं, हमार मूड़ इतना तेज पिरात, हम दवाई ला के, टिकिया दवाई ला के पैसा नहीं बा हमरे। हाँ। हाँ। और बाहरे बाहरे सेठ हैं, वो तो सेठाइन हो, तोहरे पैसा नहीं है। अब का करी बाबू, हम एकदम परेशान है, हमरे ना है पैसा वैसा। हाँ। जाए कौन से मांगो, हाँ। अरे बहुत काम रहा, आशा लेके आना कि मिल जाई। नाहीं तब नाहीं बा हमरे। हाँ। हाँ, उन्हीं के लगे लगाओ, उन्हीं से पूछो। अब बताओ, लड़के कितना दिन गए होइगे, पैसा उन्हें ना दिए चाही कि दे दी समय समय से पैसा? अब लइके गए रहे, हम तो तोरे सामने ही करे कि समय समय पैसा दे दिहो। चलो, हम जाइत है, फोन से बतवाइत है, हाँ? ठीक है, जाओ। हाँ। ठीक। हाँ बाबू, हाँ। अच्छा, अच्छा। के बतावा कि लड़का हमार इतना कमाए लाग तुमका? अच्छा, अच्छा। हाँ, तो बिहावा तो करबे करब हो। हाँ, अरे तोहार जवन पहुँच होई अपने हिसाब से दे ले दिहो, हम्मे लालच नाहीं है कौनो चीज के। हाँ, यस वही कह डारो भैया, पैसा के नाहीं हमरे कमी है। हाँ, बिटिवा का फोटो भेज दियो, और हम लड़कों लगा भेज दियो, खाली फोटो पास कर लिए बस। अच्छा, अच्छा, ठीक है बाबू, ठीक है ना? हाँ, ठीक है, हम लड़कवा तो वहीं परदेसवा है। फोटोया भेज दो, हम भेज देब, देख लियो, ओकरे बाद अपन बातचीत हुआ करी। ठीक, जय राम बाबू। अब ठिकान, यस लड़का हुए तो हुए कामयाबी पहुंच गवा। अब दुनिया ठिल्ली कैसे ले पाई? अब ला अपने गोबरा से बतुआइ ली ही लागे, मामला छुट्टी न है। फोटोइयो तो आइ गए हो, लाओ पहले फोनवा लगाई तब बताई। अब भाई सुनी खुशखबरी तो लड़का हमार खुश हो जाई। हेलो गोबरे, का भरे? बप्पा। हाँ। बहुत बुरा हुआ था मेरे साथ यार। अरे का भा भैया, काहे रोवत हो तू? बाबू, का तो परवा कहीं नहीं, हम 2 दिन से आज परेशान है, मारत है, इमा खूब हम्मे। मारत है? पहले तो ले ना, ना तुम फोन करते ना यार, मारत है ना, काम करवाते, पियल के खाना पानी देते ना कुछ। हाँ। हाँ, कुछ तिनको काव किया का खवा दियो तो तुरंत मारत है, गाल मारत है अलग हमार, राती मा। अब बताओ, 6 महीना है का पैसा ना देने सारे को, अब मारत है लड़के हमरे। पैसा के कहन तब मारी रहो, कहते मंगबो भोसड़ी वाले तो मुंह मा मूत देब तोहरे। हाँ। हाँ। एक काम करो। हाँ। कि तोहरे मोबाइल में हम रिचार्ज करा दीत है। हाँ। और तोहरे मोबाइल पे हम पैसा भेजे दीत है। हाँ। और चुपाई मार के तू चलाओ। अब हम ये रहे ना भाई साहब, बहुत अत्याचार करत है हमरे साथे। हाँ, अब तू हियाँ आओ, पूरी बात हमें बताओ। हाँ। हाँ, पाल पोस के हत्या बड़ा क्या ना नचार का मारे खाते। हाँ, ठीक है। हाँ, उनसे अब निपट लिया, उनके तो मुँह मा मूत मारब हम। यही से भी तो हम अब्बे निकली तो चुप्पे से वहीं पर ही, ना तो बहुत मारी जान पाई तो। हाँ, ठीक है, हम भेजवा, हिला के पैसा मारे देते, तू बैठो गाड़ी पर। ठीक, ठीक। हाँ, आपन बैग ना भुलाओ, बैग ले आयो। हाँ बप्पा, ठीक है। हाँ, बस, ठीक है। हाँ। केतना बड़ा हरामी है सार है। मने हमरे लड़का के मारिन पीटिन ही, ई जाना रहे कि बिगाड़ू कौनो मामूली आदमी, हम तो मुँह मा मूत मारब इनके सार के। आज तिसरिया है भाई, लड़का ना देखान, अब के जानी कौने हालत मा है हमार तो। हाय रे बाप, बुसटिया का भाई? कहाँ कपड़ा उपड़ा ना रहा, चप्पलवा ना रहा, जब कपड़ा कहाँ से ले पइबे? का रे, बहुत नीक से, नीक से हुआ, जौन कत के जमाना में ही जानी तो खाली। आधा दिया नाहीं बचा तोहार। तो कुछ एको रुपया नाहीं दिहिन, जब से तू गया, एको चवन्नी नाहीं दिहिन तू है? एको रुपया नाहीं दिहिस हुआ, कहाँ एको रुपया, 1 रुपया हराम है कि दिहिस हुए। हाँ। कि लियो कुछ खा लियो तब। तो वह हमरे फंदा से बच ना पइहैं गोबरे। वह जानिन हा कि जौन है मामूली आदमी हमें समझत है, हम गरीब भले हन। काका नमस्ते। हम निपट लेब उनसे। ए काका। हाँ भैया। कहिया आए? अरे पकई ना कहो, हाल अब्बे आए हैं। कै हजार कमाने रहा हो? देखो, जरे पर नुअन ना रगड़ो। एक तो लड़का क हमरे तबीयत खराब रहा, कौनो मेर घरे आए पहुंचा है, अब तू कहा तो कै हजार रुपया कमा के लायो? जरे पर नमक थोड़ो छिड़के थे काका, 1000 रुपया रोज कमात रहे। हाँ। तो 6 महीना जैसे कमाने हुइहैं, तो 1000 रुपया रोज, 3 6 18, 1,80,000 कमाने ना हो, कमाने हो? नोनी कमाने। जवन पकई तू कहे रहा, वो बतिया ठीक ठहरा। बहुत बड़ा बेईमान है साला वो। काका, वो हम ही तुही ना आए, कम से कम ये इलाका मा 50-60 जन का ऐसे करिसी। हाँ। हाँ। तो हमरे पास कोई उपाय है? कौन? वो 50-60 जन के किहनी ना, हाँ। हमार नाहीं कह पइहैं। उनके हड्डिया ससुर लेब हम पूरा रुपया। वकर तू कुछो ना कह पइबो काका, उ सार हियाँ अइबे न करी अब जल्दी, कुछ दिन तक ना ही देखाई परी। हाँ। हाँ। तो बस यह ऑप्शन खतम है, कुछ दिन तक कोई ना आई है तो और कोनो ऑप्शन ना है। तो का कर लेबो, वकर जमीनियो तो ना कब्जा कर सकते हो, ना वकरे गाड़ी वाड़ी है। हमरे पास बहुत बड़ा उपाय है पकई, तो हमें ज्ञान ना बताओ, हमार उमरिया बीत गवा आधा, यह कुल करात। देखा तो लड़का हमरे कौन पोजीशन के ही नहीं। मुर्गो, मुर्गो। आधा दिया ना रह गए, गोड़े चप्पल नाहीं है। हम बम, हम मूत मारब, अब तोहरे बकचोदी करबो तो आज। जवन बनियाई पहिर के गए रहा, पैंट उहे पहिर के आवा है। अब बुसटिया लाई लिहिस सार। ई कहा अपन बैग वापस आई गए बस। खाली बैगवा, हमारे झाट कुछ ना है। हाँ, हमें कौनो चीज के लाली ना है गोबरे। ये काम करो, तू जाओ नहाओ, नहाओ तो बताई हम। पकई, काका। दुनिया तमाशा देखी जवन हाल करब उनका हम। अच्छा दिया। हाँ। जाओ। कहाँ गए रे? का भाई? ये बताओ, का? लड़का का हमरे लई गए तोहार मरद, हाँ। और 6 महीना राखे रहे, हाँ। कपड़ा तक नाहीं दिहिन एक ठो, और खाए नाहीं दिहिन, आधा दिया नाहीं बचा। तब हम का करी जब वो हमरे फोन नाहीं उठावत? तोहार फोन नाहीं उठावत है, तोहार मरद हुआ है। तू उन्हें नाहीं बता पाओ थे, कोई आदमी का लई जाओ तो ईमानदारी से पैसा काम कराई दे दियो। वो इतना बीमार है, देखो तो नाकी माकी बेच उठाए, देखो पायल बेच दिहन, फोनवे नाहीं उठावत है हमार। का? हाँ। हमरे खुद नाहीं कुछ बाटे अब। हम्मे जान गोबरे दोनों परनिये फराडी हैं। झूठे ना दोनों। कुछ नाहीं बोले तो सही कहित बा हम। हमरे खुद नाहीं खाए काटत बे इस समय। पापा जौन करे आओ, करे आओ, वही करो। एक काम करो। का? 6 महीना का पैसा, हाँ। जोर लियो, कै रुपया भयो? 1000 रुपया रोज के हिसाब से। हाँ। गोबरे कै रुपया भयो? 1,80,000। 1,80,000। 1,80,000 रुपया इज्जत से मार का यही लागे दियो। तो मने हम कहाँ दे दे, हमरे कहाँ बाटे, पेड़ में फरत है का? तो उनके मेहरारू हो कि नाहीं हो? वही तो। तब पैसा निकालो। तब वही लेके करे, वही ये तब ले लेवा नहीं से। उन्हीं से ले लेबे? तब हम तोसे लेबे। हमसे कैसे लेबे जो हमरे नाहीं है तब? नाहीं है? तब और? तो एक काम करो, का? तोहरे पैसा नाहीं है ना, तो तू चलो हमरे घरे। घरे बरे तो हम नाहीं जाबे। कहाँ ना जाबो हमरे घरे? जाबे। हम ना जाए पाइब कहूँ। तोहार मरद ले जाए से चाहे जेकरा लड़का काम कराए, पैसा ना दिए। तो मरद से निपटो ना, हमसे काहे? मरद से ना, तूसे निपटब हम। हमसे काहे निपटब? हाँ, चलो हमरे घरे, जब हमार पैसा दे दे हैं, तब नहीं है गोबरे। तब आओ। ना, हम ना, हाँ। हम ऐसे ना जाए पाइब कहूँ घरे। चल एक बारी, ऐसी को है ना, तुम्हें बचाओ वाला। कि बचाई ली। कई गाँव समाज लाइन का? गाँव समाज कुछ नहीं कइ पाई हमार। पैसा बाकी है, वही हाँ। मजाक बात ना है। चलबो इज्जत से नहीं। हम कही तो नाहीं जाबा, जब वो ये तो पैसा तोहर दई उठी। हथवा छोड़ तो कही हमार। ऊ झापड़ मारब ना कि अखिया निकर भुइयां में गिर जाई। ना इज्जत से मार के चलो हमरे घरे। और जब तोहर मरद, अपने मरद का चलो फोन लगाओ, कह दो सच बात है, हमें पूरा पैसा दे के तब तुम्हें लावाएं। चलो। चलो। चलो, चल। ले आओ गोबरा। हरामी। बैठ ऐसी, बैठ। बच्चा तो रहीन। पैसा ना दे है सार। अरे, जानिन हा सबके घर गोबरा। फोन लगाओ, फोन लगाओ, बात कर। हेलो। मुँह के फुलाए ही। भौरी घर। कहाँ रहा तू, फोन वाला हमार उठौते हो? या बिगाड़ू हम्मा पकड़े ला है, इनके बेटवा गए रहा काम करे, तू पैसा नाहीं दिया है। हम ना जनतन, हम्मा आए के तू छोड़ा के लइके चलो, बताई दी बटी, यही लोगन हम्मा मारत पीटत है, लइके आए पकड़ कहिया। 2 दिन नाई, 2 दिन नाई रुक पाइब हम, ई लागे आओ। साले, जब तू 2 दिन बाद आयो तो अपने मेहरारू लेके जायो। हाँ, 2 दिन हमरे लगे रही। हाँ, और अगर ना आइबो तो कुछ भी हो सकत है, काव काव करा दे, हमरे खुद ना पता। कुछ नहीं। हाँ। जवन मन में आई जवन करब। कहीं आइबे सारे ते का बताओ साफ साफ। हाँ, गोबरा टाइट बटुआ डरा दे ना, तनको भर। मुँह मुँह देबो भुआ रहे तब। हाँ, बोल। कब आइबे रे? 2 दिन में? आओ ना दा। काहे ना रे रिया? हाँ, ठीक है सारे, ते आओ 2 दिन में, तब भाई जाइए तहार मेहरारू। ओकरे पहले ना आए। ठीक, ठीक। जाए तो भैया, हम 2 दिन बाद 2 दिन बाद आओ कहे नहीं? 2 दिन, हाँ। तो 2 दिन गोबरे, हाँ। ले चलो घर में रखो। हाँ। हिसाब हाँ। कही ना 2 दिन बाद, मतलब घर में चलो रहो हमरे। 2 दिन बाद ना आइए तो तुमसे हाँ। हिसाब होई, तुमसे। तब तुमसे हिसाब होई, दिन, पूरा दिन और रात हिसाब कराब, तब पैसा चुकता होई। गोबरे ले जाओ ना घर में, घर में बंद कर दिहो। हाँ। कुछ हंच मंच ना किहो। अरे ना। 2 रोज तक बगैर खाना पानी बंद रहा है। ये तरह इनके सार लोग के औकात, 2-2 लाख रुपया महीना हियाँ कमाई थे सार, हमरे मेहरारू पकड़ लाए, पैक एक जन का काट बहाए दी थे सार लोग के यहाँ। अब भाई देखो का करी थे, पता नहीं कहाँ है सारे। ओ बिगड़ुआ सारे, निकर तब बताई। आवे सार। का हुए हो? तन, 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 तन के हाव गिरगिट्टा घात। काहे ना के रे, काहे मेहरारू लाई काहे ना लाई सारे? यह सार है, यह। का हुए रे? अरे, तुहे तो जौन मार मार कि अब सारे मार, अब अरे, सारे बैठा हो, अब लेटाए के है, लेटाए के मोहम्मद मारा। जौन कौन इनके करम के रे सार भुलाई गए। हाँ। अब कर गाने में दम हुए। फिर अब पै करब, अब। है, हिम्मत। करब, अब आओ सारे। लगाओ उरी सारे। मेहरारू हमरे भेज। काहे मेहरारू भेजी? मेहरारू तोहर बंधी, पल्लक अंदर। बंधी? हाँ। और कहूँ मर मराई गए ना? मर जाए चाहे जिए। हमार पैसा इज्जत से मार के दे जा, मैं क्या मेहरारू? मर गई तो झांटो खा लेबो। हाँ, का के ले? हरामी सालो, मेहरारू पकड़ के लायल। कै रुपया तोर सारे बताओ, फट से तोरे मुंह पर मारी। कै रुपया भगवरा? अब 6 महीने के 1,80,000 भवा। 1,80,000, हाँ। और तू कहे रहा कि रोज दाल भात और गोस सब 1000 रुपया रोज। और गोसवा कहाँ दे रहे हो? गोसवा, हाँ। गोसवा ना जोर गोबरा। अब 20,000 वही के कम से कम। हाँ, खान के 20,000। 20,000 के कहाँ हो जाई? तलौड़ा धरा है मेरा, निकर सारे हमरे मुहारे। जाओ। सार लोग ले दई तो दी थे पैसा, मेहरारू ले आयो है ना? हाँ। हेलो, पकड़ो, 1 लाख ही है। और तहार और बप्पा ले लो बात तो। बात धरा है। पैसा दे जब तब जाई मेहरारू, ना यही रही। ला सारे ते मोबाइल। हाँ। ले मार। जानी ना सार के बच जाबे। गए 60,000 हो। 60 नहीं। हम वो तो ये मने हो जा। 40 और भेजो। 20 अबहीं कहाँ रहे हो? 2 लाख पूर पार, 1,80,000 लड़का का पगार भवा, सुन लियो। 1,80,000 लड़के का पगार और 20,000 रुपया गोसे का है। 2 लाख रुपया पूर पार भेजबो, तब मेहरारू जाए नहीं, यहीं रही। है ना, लेकिन जान जाबो भाई। का जा, जा? जान, हाँ, जान जाबे, उखा जान जाबो, लो, हमें मेहरारू पर लग लो। धमकी देबो? लइका आओ तो धमकी देबो? नहीं, तू लइका आओ। हाँ। गोबरा, पैसा धया पेटी में और ले आओ का। तोहरे हम तू जाने रहा कि पूरे कितना मनई तू बेईमानी किहा हो। जाए दियो, ऐसे तब बताई थे। का करबा तू? जौन हाल होई ना। के हाल? के बाड़ा पूत है। कुछ नहीं तो कर मार, हाथ तोड़ के मार डारब। चल। अब जौन उखाड़े को उखाड़ ले। उखाड़ो। चल रे, FIR करी था। चल, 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 FIR कर ले सारे। FIR का हम डराई थे। मजगदवा घत सार जाना रहे कि पैसा खा ले बिगाड़ू का। अब ठीक है पप्पा, अब चलो हमार शादी करवाओ। शादी रे, पैसा ले चलो बैंक में धरो। ठीक है, चलो। आओ।